हेलो, हाँ, मार देन तोका, चिंता ना भाई, गुंडा लग पहुंचत है। अंकुर भाई, अंकुर भाई। का भा? रात को मार दे। के या मारे? चल हमका बताओ के आटे। उनका मम्मी पापा। अरे ससुर दिमाग ना आया है, चल भाई। कौनो गलती के हुई तो मारे हैं। अंकुर भाई यार, कल यार हमारे साथे हादसा होइ गया यार। हाँ, हाँ, भवा? यार हम चाउमीन खाते थे, हमका दुई लड़की लखत रहे थे। अच्छा, हाँ। फिर का भा? हम खात रहे तो उ लखत रहे थे। तो फिर? हम खात रहे, उ लखत रहे थे। फिर अगवा का भा? फिर गए ओकरे लगे। अच्छा, का भवा फिर? फिर गए काने में, बिट्टी जाए जितना लगमुल बुल चाउमीनिया देब ना। नहीं सही है, खाए पिए से कौनो व्यवहार नहीं। सही करे ना? अब का, लड़की के 52 ठी आ जइहें सेटिंग में। वही तो, बहुत मुसीबत से चाउमीन पाए हैं। अरे यार, हमने मैसेज आ गया। का बात है, पढ़ा तो। क्या आप महीने में 2-3 लाख कमाने चाहते हैं, दिन का 3-4 घंटा काम करके? लगाई फोन? हाँ, लगाओ, लगाओ। घंटी जात है। उठाइए, उठाइए। यार, ये सब फराड रहा था, फोन ना उठाए। ठीक है यार, ये सब। अउ का यार, इनके सबके ऊपर विश्वास ना करे के चाही। बताओ, ई कौनो आदत अच्छी ना बाटे। बेरोजगारी फैलावत है इन सब, देशद्रोही है। चोर। फोनवा आइए का? हाँ यार। नहीं, नहीं, ईमानदार, हाँ। हाँ भाई, नंबर एक का आदमी है। ऐसे आदमी जान ला बहुत कमे मिलत हिन। बतावा, महीना में यार इतना पैसा कमावत है। फोनवा, नहीं भाई, कट जाए, उठाओ। उठा ली? हाँ, उठाओ, उठाओ। हेलो? हेलो? हाँ, हेलो, हाँ मैडम जी, रुक जा, तोसी बतिया थई, एक ही लगड़ बग्घा है, ओका भगा दी तब। ठीक है। ए, जा तू तो इनसी, उनका देखी यार, आज के यार, उनके मम्मी पापा मारे यहाँ, ज्यादा ना मार दे हैं यहाँ। अरे यार, हमहू कमो करब। अरे तो का हम बताओ, जा तू। नहीं, केले केले खाबा का, हमहू काम करब ना कहते ही। अरे कहाँ खात है बे, बाद में खाबे, खा लागू तो का बोलाओ, जा तू जा हटा। मोबाइल हमार, तू हमार मोबाइल। हट, हट। समझो ना तो एक बात कौन होता है। अच्छा, जाते ही। क्या? हाँ मैडम। हाँ। अबे हमार बियाह शादी ना भा, लड़के उड़के एको ना ने, माई कहा थिन कब तक पतोहिया आए। अब बाबू तो मान लो उनसे कोनो मतलबे ना रह गया है, तो हमसे बियाह करबू कि नाही बताओ बस, हम एक्के बात सुने चाहिए, बियाह करबू कि नाही, हम तबे बतियाब तोसी। अरे मैं कंपनी से फोन की हूँ, मेरी शादी हो चुकी है। शादी होइ गई है तो का करे कमात या? अच्छा तो है आदमी नीक ना आया है। ठीक है, मजबूरी समझत ही। ओ शिट, यार तुम कैसे आदमी हो? आदमी तो हम बहुत दिलदार रही मैडम जी, जेकर कौनो सीमा ना है ना। हेलो, मेरी बात सुनो। हाँ, हाँ, सुनावा मैडम। मैं मार्केटिंग से बोल रही हूँ, अगर महीना तुमको 2-3 लाख रुपए कमाना है तो बताओ। हाँ मैडम जी, कमाए का है हमका। तो तुमको 2-3 आदमी को जोड़ना पड़ेगा। अच्छा, अरे मैडम जी, हमरे गाँव बहुत बेरोजगार हैं, का करबे करत हिन, दिन में घूमे, गुल्ली डंडा खेले, मैच खेले, हम ज्वाइन करवा देब। और उन लोग से कह देना कि वो भी 2-3 लोग को जोड़े। अच्छा, अरे मैडम जी, हम 2-3 करोड़ जोड़ देब, कोनो खर्चा ना आया है? खर्चा है अंकुर जी। कितने का? 1 लाख। हेलो, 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 अंकुर जी बोलिए। हेलो। हाँ? का? आवाज नहीं जा रही थी क्या? अरे मैडम जी, तू गलत आदमी के लगे फोन लगाए देहे, यहाँ हम खुदे हियाँ भूसम धान बीनी थी। अरे अंकुर जी, आप 1 लाख दे देंगे ना तो बात बनी रहेगी, हमारी तुम्हारी बात होती रहेगी। हाँ? हाँ। अरे तो मैडम जी, 1 लाख तो व्यवस्था कर देब, का कौनो छठा गरीब ही का? हाँ अंकुर जी। बस तोरे प्यार में करत ही मैडम जी। नहीं, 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 मेरी शादी हो चुकी है। तब का भवा? अरे पागल हो क्या आप? ठीक है मैडम जी, हम तीन चार जन जोड़ के तो तोरे लगे पैसे भेजवात ही, और अपन 1 लाख भेजत ही आए। ठीक, ठीक, ओके। हमार मोबाइल ले ले ना, मोबाइल पे लड़की फोन आए से, ले ले, भगाए दे। का बे रोवत हा? मोबाइलिया मा देबा? हाँ ना ला मोबाइलिया। अच्छा ई बतावा। हाँ। का तू ना चाहत हा मम्मी पापा राज करे, ऐसे जिंदगी जिए? हाँ यार, चाहत हिन तो। काहे भाई, चार चक्का लेके चले, थार लेके चले? हाँ। तू खुद तोहे लगे बंगला रहा, गाड़ी रहा, घोड़ा रहा, चाहत है? हाँ, हाँ। आसमान में उड़बे चाहत है? अरे अंकुर भाई, तोसे अच्छा आदमी के बने? अच्छा, एके खातिर तोका एक काम करे के पड़े। का? मार्केटिंग। बे, वही रोज जाई सब्जी लावे, गोपिया मऊ, मौली। उ मार्केट आटा, ई मार्केटिंग आटा है। एमे तू लाखों, करोड़ों, अरबों छाप सकत है। साल 2 साल, 1-2 महीने में। तो? लेकिन ओके लिए तोका 1 लाख के व्यवस्था करे के पड़े। 1 लाख? 1 रुपया बाटे? लड़किवा तुहूँ से बात करे। तो तब ठीक है, रुक जा भाई, 1 लाख भेजत है, चला उठा। का हो? ठीक है भैया। आराम है? आराम है, वैसे के तोका बताएस? अरे उहे पगला आए रहन दौड़त की। पगला सार कुल तू बताए देत है। पूरे गौनम में फैल गया है, काहे मारेन वैसे? अब जानत हा पड़वा ऐसो यही कमात धमात है, ये नहीं मार खाबे करब। कमाबे तू? हाँ, हाँ, कमाब यार। डेली 2-3 घंटा काम करे का है, महीना के लाख 2 लाख रुपया आराम से पउबे। सही यार? बिल्कुल। तोहे लगे दुई चक्का, चार चक्का, थार, बंगला, गाड़ी, घोड़ा सब रहे। अरे कहाँ बाटा भगवान, सुन ले। करे कुछ ना, ना काम। हाँ, का करे तीन आदमी के जोड़े का है बस। बस। और उनका कह दो उन तीन का जोड़े। बस। उनका कह दो उन तीन का जोड़े। पैसा वैसा न लागे? पैसा लागे 1 लाख। 1 लाख? अरे तो यार राजू, हर सपना पूरा हो जाए, हेलीकॉप्टर खरीद ले। तू टेंशन न ला, मैं 1 लाख ना 2 लाख देक तैयार ही। हाँ। हाँ। तबे सक्सेस हो गया। सही कहत है। नाहीं बे रजवा, इनका एको रुपया न दे। काहे ना दे? 1 लाख रुपया हमार डुबवा देने। सही? और का? तू सारे हमारे 1 लाख रुपया डुबो।